कहाँ चला गया? यहीं रखेन है, पता नहीं का होइ गवा भैया। बप्पा हो, बप्पा हो। आय भैया। दीपावली का कहेन ना तुसे। हाँ, हाँ। कि नवा नवा कपड़ा और मिठाई लियाए हम्मे। हाँ भैया, तू तो कहे रहा कि दीपावलिया में तुका करती मिठाई और नवा नवा कपड़ा तो लावे के रहा, लेकिन भैया हमार अबहीं उ दीवा वह देनी रखा है, गए ना गोंडा तो अबहीं बिकान नाई है, यह 10 रुपया के भैया हमार बिकान है दीवा, तो अब फिर जाइत है आज और दीवा हमें गोंडा बेच ले दियो, तब पैसवा मिली भैया, तो हम तुका खातिर मिठाई और नवा नवा कपड़ा दिवाली में लेबे, ठीक है? अगर ना बिकी दीवा तो? अरे भैया, दीवा ना बिकी तब्बो कोनो जुगाड़ करबे, कोई से उधार पानी लेके तुका खातिर हम मिठाईवा और नौका कपड़वा लेके अइबे, ठीक है? हाँ, अब बिकाई काहे ना, हम लिहा जाइत है, वदिनी झोरो में भरित है, गोंडा लिहा जाइत है, दीवा बेच लाई भैया। हाँ। हाँ, ठीक है? हाँ। हाँ, तू जाओ खेलो, तौलिक हम आइत है संझा बने बेच के दिया, तब हम तुका लाए मिठाई और नवा कपड़ा। जाओ हमार बच्चा। हाँ, ए, कहाँ रखा झोरवा? लाओ तो भैया। ये झोरवा में ले भर, ये कुल दीवा ले चली गोंडा बेच आई, कुछ ना कुछ तो मिल ही जाई। अपने लड़का खातिर मिठाई और कपड़ा लावे के, बिका जाए भगवान आज कुल दिया, कुछ पैसा मिल जाई तो ठीक है। हे भगवान। पहुँच गए भैया हम गोंडा। ए बाबू हो बाबू, थोड़े दिया है तो इसी तोरे मोहरो के सामने हम आपन दुकनिया लगा ली दीवा के। नहीं। ई काहे भैया? हमार बप्पा बोलिहैं। अरे बच्चा, लगाए ले दियो तनी भर। नहीं। तब कहाँ लगाई भैया? कोई दीवा क दुकनिया नहीं लगावे देते अपने मुहारे के आगे। चली थे देखी थे, ना होई तो रोडवा के किनरवा सड़के के लगाई ले बच्चा। अरे बाबू, रोडवा किनरवा सड़के के। ए बाबू, तोहरे ऐसी लगाई ली मोहरवा के रे, दीवा के दुकनिया अपने। लगा लो यार। अच्छा भैया, अच्छा बाबू हमार, भगवान तुम्हें बनाए रहे मालिक हमार। लगा ले तो इसी बच्चा हमार, छोट छोट लड़के हमार बाबू, यह बेच के तब करब। लगा ली। हाँ भैया, ये लगा ले मालिक, कुछ बिकाए जात तो ठीक रहा। कोई लेते नहीं है चाइना आइटम के आगे, यका दिया माटी के कोई लेते नहीं है। वो तो है ही। कलिए पड़ोसिनी परेशान हन, लड़कवा हमार कहत है कि बप्पा हो, लाइ दियो हमें मिठाई और नवा नवा कपड़ा, अब हम कहाँ से लाइ दी? अतने निकाली थे बाबू, ज्यादा का करें? तोहार मना हो जो निकाल। कोई आए? ए भैया, ए दिया लिहा जाओ यार देनी माटी के। माटी के दिया के ले जाई? अरे लिहा जाओ भैया, 10 ही रुपया के ले जाओ। 10 ही रुपया के ले जाई? हाँ बाबू, 10 रुपया दर्जन है मालिक, लिहा जाओ। भाई यार, हम माटी के दिया ना लेके जाए। अरे नाही भैया, लिहा जाओ बाबू, तोहरे लोग की वजह से नहीं, हमरो लड़के वाले मन मिठाई खा लें भैया, लिहा जाओ। भाई यार, हम माटी वाटी के दिया नहीं लेके जाब, जाओ। ना ले जाओ बाबू, और का, कोई खरीदते नहीं माटी के। अब वह चाइना वाला और मोमबत्ती, यह सब वो करत हैं। हाँ भैया, तू ही लिहा जाओ। कैसे लगाए हो? 10 रुपया दर्जन बाबू, लिहा जाओ। 10 रुपया दर्जन बहुत महंगा है यार। अरे बाबू, तो अब का करी, जाना तो महंगाई जमाना है। दे दियो, 8 रुपया दे दियो, तू ले जाओ दर्जन, और का। हम ना लेब भैया। अरे तब ना लेबो भैया, तब तो बातें खत्म है, और का। कोई ना ले, लागत है हमार माटी के दिया है। भगवान गरीबी को ही कहें, रोजी ना करो। ले जाओ भैया। बाबू साहब, लिहा जाओ ये दीवा, 10 रुपया दर्जन है बाबू। ले जाओ भैया, तोहरे लोग की वजह से नहीं, हमरो लड़के वाले मन मिठाई खाई लिए। 10 रुपये दर्जन दे रहे हो? हाँ बाबू, 10 रुपया दर्जन है। ठीक है, तो आप मेरे लिए दिया पैक कर दीजिए। दे दो भाई। हाँ भैया, कई दर्जन पैक कर दी? 2 दर्जन भाई। अच्छा, 2 दर्जन बाबू? हाँ। ठीक है मालिक हमार, पैक किया दी थे। अभी तोहरे लोग की वजह लड़के हमार जान लो मिठाई खाई। बाबू, अब कोई ना आई लेत है, जाना तो चाइनीज आइटम है भैया, चाइना के आगे का कोई लेते नहीं है। अभी नहीं सोचते हैं कि गरीबों के भला हो जाए। वह मोमबत्ती भैया, वह गोला पटाखा, वह सभी लेते हैं, माटी के दिया कोई लेते नहीं है, तब का करी भैया? ये तो है, आजकल कोई नहीं लेता मिट्टी के दिया। हाँ बाबू, अभी भैया मेहनत करी थे, जाना तो कि हाथे से नहीं माटी खोदो बनाओ एका, तब भैया जाए के लड़के वाले मन मिठाई खाए पाओ। तो हमें लोग जाना तो मेहनत मजूरी करब तब भाई पैसा आई भैया। हाँ, वो तो है, आप बिल्कुल सही हाँ, तो 2 दर्जन ले लो, लियो भैया, लिहा जाओ आपन 2 दर्जन। हाँ, और है तो और जाई, अलगे कहूँ बेच लियो। लियो मालिक, एका रख लियो झोरवा में यहाँ पे। ओके भाई। चलो बाबू, कुछ तो बिकान, ना होई तो अब चली ते और अलगे कहूँ। हाँ, बेच लीजिए। हाँ, बेच लीजिए। अब यहाँ देख लियो बाबू, बड़े साहब तोरे लोग कि अपने देश के सामान नाहीं खरीदत हैं दिया बना, तब कहते हैं कि देश हमार तरक्की करते नहीं है, हमार देश आगे बढ़ते नहीं है। वह चाइना के मोमबत्ती, गोला, पटाखा और लाइट, कुमकुमिया जौन होते जलत है, का कहा जाता है, का अब हम अनपढ़ गवार मनई का जान पाई बाबू, वही सब खरीदत हैं। नहीं, आपको मैं बहुत देर से हाँ, बहुत देर से भैया, अब तू ही लिहा जा तो खाली दुई दर्जन दिया, और कोई नहीं, अब पाँच छह दर्जन अभी बचा है, लिहा जाए तो और कहूँ। हाँ, एक ना होई तो गोंडा चौको पे चला जाब, हुएँ बेच लेबे भैया। हाँ, बेच हाँ, कोई ना कोई तो खरीदिन ले। आजकल लोग दिखावा बहुत करते हैं। हाँ भैया, सब वह चाइनीज आइटम वह करत हैं। गोला दागे, मोमबत्ती, चाइना का आइटम खरीद लेते सब मालिक। हमार कोई नहीं खरीदत है, गरीब का कोई नहीं सुनत है। सही कह रहे हो आप। और हमार लड़का हुआँ इंतजार करते, कह रहा कि बप्पा हुआँ से आयो तो हमें करती मिठाई और नवा नवा कपड़ा लाया। अब मालिक कुछ पैसा तू दे दियो है, कुछ हम रखे रहन, अब थोड़ बहुत होइ जाई, और देखी तो थोड़े बिकाए जाए मालिक हमार। ठीक है, ठीक है, बेच लीजिए आप। बप्पा हो। हाँ भैया। तुझसे कहना कपड़वा लाया तू? हाँ, कपड़वा लायन बच्चा, मिठाई तोरे अम्मा के दे दिया ने। और या लियो कपड़वा अपन पुतोह हमार, बिका गया रहा कुल दीवा। गोंडा वाले बहुत दयावान है, सब खरीद लेन भैया। हाँ, ठीक है बच्चा हमार, जाओ पहिर लो।